हाय भैया हरे, भैया हरे, आज हमारा है बर्थडे। शाबाश बेटा। भैया बर्थडे में आज पार्टी है भैया, दमदार, जानता है? हाँ भाई, पार्टी का भाई जानता है? 5 किलो खड़ा उर्द के दाल और चावल और ओकरे बाद प्याज और स्वाद के लिए थोड़ा सा देसी घी, ये इतना व्यवस्था बा। अरे यार पगला, ये है का यार? अरे तो बुलाई का तो बर्थडे मनावे चला है। अरे यार, हमसे बूढ़ा बूढ़ा मनई बर्थडे मनावत है यहाँ भाई, ये बहुत चूतिया मनई है यार। अब देखत हा भाई, बर्थडे हमारा है, पार्टी ये देता है। वो भाई का कहत है, उर्दे के दाल खड़ई और भैया चावल और स्वाद के लिए प्याज और देसी घी। अब बतावा भैया, ऐसे कतौ बर्थडे की पार्टी होता हो? गजब बेइज्जती। अब देख ले। हमके के बतावा, ये देख ले भाई, गाड़ी में लुखी छुआ के चला जाता है। अब ये भाई निक ना लागत। दुनिया में बर्थडे मनावत है तो भैया अपन उम्र लंबी करे के लिए भाई हमारे गाड़ी मारे के लखे यहाँ देख ले। तो भैया है यार दोस्त, के चाहत हन कि के चाहत हन भैया, हम जानते ही भाई, लेकिन ठीक है भैया, आज हमारा बर्थडे है, आप लोग हमका को भैया कमेंट में विश करें। और भैया वीडियो ऐसे आप सबके लिए बनावत रहा पेलम पेल। हाँ भैया, हाँ देखा वाह, गाड़ी में लुखी छुआ के चला गन, देख ले, देख ले भाई, बर्थडे हमारा है, पार्टी ये देता है, हैं? अब भैया पार्टी हमका देख चाहिए, हम एक बार पार्टी के नाम ही नहीं ले। ए भाई पार्टी ये देता है, चला देखी तो भाई, चला ये उर्दे के दाले बनवाई दे, हम देख लेब आज। गाड़ी में दम नहीं है, उर्दे दाल बनवाए में, उर्दे दाल भैया कै रुपये किलो बा मालूम है बाजार में, एका ना मालूम होए। हाँ ठीक है, कोनो बात ना है, इनका हम अगर न बनवाए ना आज शाम के इनका हम चापब। हाँ, देखा आज इनका हम बताई थे। ठीक है भैया, बाय बाय।